ई कहाँ जात है मोटकी, एतना तैयार वैयार होइके? पूजा क थरिया उरिया लिहा है, मंदिरिया में जात है का? हाँ अम्मा, जाइत बा मंदिरिया में, केहेन जाई हमहू पूजा उजा कइ दी। जानत हियो आज पचवा दिन होइ गए नवरातम के, आ एको दिन मंदिर देखे नाई गेन, घरही में पूजा पाठ करते रहि गेन। तब कहेन अब जाई एक आध दिन मंदिरिया में पूजा कइ आई, घरे गाँव में बैठी हई, तब जाब जरूरी हुअत बा, टाइम नाई पावत रहन, आज तिहे तैयार भएन कौने में टाइम निकाल के। त अम्मा तू घरे देखियो, आ हम जाइत कइ के आइत है, आ ललका दखिनहा, आ वहाँ सब जनी अइहैं, कहत नहीं बड़की जिज्जी आयो जरूर आज, आज हमरो सब आवा जाई। तब अम्मा जाइत बा, घरा देखियो, ठीक बा? अरे हाँ मोटकी, जा जा, तब्बे तो आज केतना खुश लागत है, ललकी दखिनहा से मिलक पइबे यही बहाना। हाँ जा जा, जा कइ आ पूजा जरूरी है। बुआ, हमहू चलबे, हमहू चलबे। का करत है तो चलो, का करत है हियाँ खड़ा है के? आ चलो घुमाई लाई तुहूँ का जब आए है। आ मोटकी परसदवा लिए आए दिया, हम चल वल नाई पाइत है, इस हिम्मत नाई परत बा जाए के। 3-4 दिन से रात भर जागेन, आज नाई जाब। आ आज ते परसाद लिए आए, आ हम घरे परसाद खाई लियब। हमहू खैती लिए आए, बुढ़ियो खैती लिए आए, ठीक बा? आ एका लिए जा चिकनुआ के। अरे ठीक बा बाबूजी, ठीक बा, जाइत बा त परसदवा नाई लाई भला तोहरन खाती, परसदवा सदवा कुल लेके आए, टेंशन ना ले, आराम से खाली घर रखाया तो है। चल चिकनुआ चल, चल जल्दी से, नाई त कहबे कि हमें बुआ लई नाई गई। अच्छा चल तहूँ घुमाई देब, देख लिया नवरात्र का मेला कैसन होत बा। आ मोटकी, आ केरवो ले आए, आ चनड़ा मिर्तवो ले आए। कहा दिन बिना वका पिए ना, पूरा परसाद नाई मानी जाए। चनड़ा मिर्तवा पियो तबई नीक रहत है। आ हमें बहुत नीक लागत है। आ तट्टू गिलास लिए जा ना, वही में लिए आए हमें खैती चनड़ा मिर्तवा। ठीक बा? आ माता जी से अर्जी लगाई दिया हमरे बारे में। अरे अम्मा, टेंशन का लिए थी? कहत हई ना, एको परसाद ना बची कि जौन तुहे खैती लाइब ना। जौन हमार हिस्सा रही, वो तुहे खैती हम ले आई। जाइत बा भैया बहिनी लोग पूजा करे। आ हमार वीडियो नीक लागी तो जरूर देखियो, चैनल का सब्सक्राइब कइ दियो। आ जाइत बा आज हमहू माता जी के दरबार में, तारे लोग तो घूमते होबा, तो हमहू सोचेन हमहू जाई घूमी आई। अरे आई गए ललका दखिनहा, आई गए बहिनी, तो चलो पूजवा कइ लिया जा, ओकरे बाद तो फिर बाद में कौनो बातचीत। हाँ बड़की जिज्जी, सही कही, चलो पूजवा कइ लिया जाए, ओकरे बाद तो फिर तनी थोड़ा बहुत बातचीत कइ लिया जाई, आ रामायण वामायण चली तो देख के तब जावा जाई। आ दखिनहा, रामायण देखबे रे, आ हम तो अपने सासू अम्मा से कह के आए ना कि बहिनी पूजा कइ के हम तुरंते चली आए बहिनी, हम नाई रुकब, तू देखे क होई त तू देखी तू ललका। आ नाही बड़की जिज्जी, तुहू हयू, आ का रामायण देखब? आ मोबाइलिया में देख ली थे जब मन कहत है। आ जानत ही वैसे ही कान कहे उहाई लागे लागत है। समझ में नाई आवत काहे इतना नींद आवत है। आ बैठी रही तो बड़की जिज्जी से एक दिन गए रहन, आ देखत रहन ऐसा उहाँ उहाँ गिर गिर परी। ये मारम नाई रुकब बड़की जिज्जी, हमहू चली, चल पूजवा कई। त चला ललका। आ देखत हियो बहिनी कितना भीड़ बा, कितना मनई जुटा है पूजा पाठ करे खातिर। आ यह तनका लहर बहर बा, यह तनका समय बा माता जी के। आ माता जी बा यही मैया त पूरा बहिनी ऐसा जान पर जैसे जगमग जगमग भय रहा था। जौनी ओर देखो जौनी ओर माता जी के लहर बहर देखात है। बड़ा नीक लागत है। 9 दिन तो इतना नीक लागत है कि घर दुआर छोड़ के मन कहत है, ये नहीं मूर्ति के सेवा करी, ये नहीं घर दुआर लीपी सैती और कुछ ना करी। आ सही कहत हियो हमार जिज्जी, सही कहत हियो। यह तो उनके दिन बा, 9 दिन घूम टहर लियो जितना मन कहे जितना, केहू ना बोले डांटे वाला है। कहिया रे नवरात मुँह घूम टहरत हियो, तो घूम टहरे दियो। तो चला बड़की जिज्जी, अटू गाना सुनाई दे। आ काहे नाही ललका, ई तो जनता ही में केतना नीक लागत गावे बजावे मैया। चला सुनाई देत है कि मैया राउरी दुआरिया बड़ी भीड़, भवनमा कैसे लीपब हो। मैया राउरी दुआरिया बड़ी भीड़, भवनमा कैसे लीपब हो। कि मैया राउरी दुआरिया बड़ी भीड़, भवनमा कैसे लीपब हो। मैया दुआरे कमलिया के डेरवा, मैया दुआरे कमलिया के डेरवा, कि मैया